2-2 रुपया वाला दूध खवाए तो हम कहे गैस वैस बन जाए, टहरा देते हैं। ले यार, बिना बिस्किट खाए ले। ला। ला, फोनवा हमका दे दे, हम बतिया दे। हेलो, हाँ अंकल जी, प्रणाम। हाँ, हाँ, और सब ठीक है अंकल जी? हाँ, कुछ नहीं अंकल जी, इनका 2-2 रुपया वाला दुइ ठे बिस्कुट लाए रहे, उहे हम कहे खवाए देई, त इनके भूख लाग रही। हाँ, 2-2 रुपया के दुइ ठे लाए ही। ठीक है, आंटी जी कहाँ हैं? तई उन्हों से बात कराई दे। हाँ आंटी जी, प्रणाम। कहत है कि तई खाना वाना आज कम बनाई है, इनका भूख लाग रही तो हम 2-2 रुपया वाला दुइ ठे बिस्कुट लाए खवाए दीन। तो इनके भूख जौन है मिट गए है, अब दुइ रोटी बनाए लेइहैं। हाँ, तई ठीक है, ठीक, ठीक। अरे भैया, आओ चलिए अखाड़ा कूदे यार। चला। आवा, चला। यही अखाड़ा। अरे यार, कहाँ तू इनका अखाड़ा कुदा लिया जाता? अबे 2 रुपया 2-2 वाला बिस्कुट खवाए है दो ठे। झटका लाग जाए, गैस वैस बन जाए, आओ तो काम टहरा के लावत ही। चला। का सो दुबे? हाँ भाई। कहाँ है मुँह जाता है? अरे कुछ नहीं यार, इनका 2-2 रुपया के दुइ ठे बिस्कुट खवाए दे। अच्छा, अच्छा। तो हम कहे गैस वैस न बन जाए, ये बरे तई टहराए दे। नहीं, नहीं, ठीक है, घुमाए था, नहीं तो हाँ, 2-2 रुपया वाला दुइ ठे खवाए तो हम कहे गैस वैस बन जाए, टहराए देते हैं। हाँ यार, बड़ा ढेर खवा दे यार। अब यह हो बिहार। जाना राजा भाई? हाँ भाई, बताओ। कुछ जने यहाँ यार 100-50 रुपया खवाए देथिन, तो 2-4 महीना तक ओका चिल्लात रहत ही, हाँकत रहत ही। अब देखा, अपने पास पैसा कमी है नहीं, इनका 2-2 वाला दुइ ठे बिस्कुट खवाए देना, कुछ कहे नहीं। चुप थारे, ले पकड़, अपन 2 रुपया के बिस्कुट का खवाए जा, दिमाग खराब कर दे यार एकदम से। सरे यार भाई। 2 रुपया नहीं, 4 रुपया खवाए। अच्छा, जा हियाँ से, जा। ए भाई, बिस्कुट का खवाए देन हमका, 4 रुपये के 2-2 वाला। रस्ता में जय मिलेन, सबसे बतावत आए सार, नरक कई दिहिस एकदम, मतलब एक हदय पार कई देहे हैं।